अरे राम, कुछ काम धाम करे, दिन भर खाली फोने पर लगे रहत। हम काम करबे? तुमका देखात कि हम काम करबे? हम तो अइसन बड़ा आदमी बनबे बिना मेहनत करे। अरे भाई, बिना मेहनत के तो चाय नहीं बनत, तुम बता रहे हो बड़े आदमी बने को। वाह भाई, कैसे दिमाग के आदमी हो तुम। चलो अच्छा, जाओ, अपन काम से काम रखो, बिना फालतू के हमसे बात ना करा करो। हमार जौन मन हम तौन करबे, तुमसे कौन मतलब? चलो, हमका का करे, खुदे पछताई हो। हेलो। हाँ, थोड़ा दोस्त बात करते रहे ना, ऐसे बतलाए लागन रहे। तुम का कर रहे हो है? आओ, कौनी दिन मिला जाए। बहुत दिन होइ गए जब से स्कूल छूट गया, हम बच्चे कबो मिलन नहीं ना। अरे हाँ, हाँ, मिल ले आवा जाई। तुम तो काम करत नहीं, हम काम करे तो इसे मिले नहीं आई। चलो अच्छा, अब जा रहे हैं घरे, नहीं तो हमार अम्मा हल्ला करी, कहिए खाली फोने फोन में जुटे रहत, पढ़ाई लिखाई नहीं करे ना कोनो काम धाम। चलो ठीक, रखे, फिर कोनो दिन फोन करा जाई, ठीक है? नमस्कार। हाँ मेरे भाई, नमस्कार। हाय, मैं लुट गई, बर्बाद हो गई। कैसा लड़का मुझे दे दिया भगवान ने, मैं तो किस्मत ही टूट गई। हे भगवान, अब कहाँ जाऊँ मैं, कैसे रहूँ? किसी को मुँह दिखाने लायक नहीं रह गई। मेरा तो बच्चा कुछ करता ही नहीं है। हे भगवान, तुम ही कोई रास्ता दिखाओ। अरे रे, क्या हुआ? अरे मत, मतलब परेशान काहे हो? हम करी तो है काम, तो बहिना तुम हमका कहतू है। काहे ना कही, काहे ना कही, तुम काहे कोनो काम धंधा करत हो? जब से पढ़ी लिखी ली हो, वही के नहीं करता पढ़े, वही के पैसे वसूल लई। जाओ, हमका तो इसे बातें नहीं करे खाई। अपने सहेली से बात कर जा, दोस्तन से बात कर जा, हमार मुँह ना देखे दोबारा। अरे रुको तो अम्मा, छोटी छोटी बात को काहे बतंगड़ बना रही है? देखो, हमार अम्मा गुस्सा गई, उनका लागत पता चल गया कि हम बतलाइत रहन अपने दोस्तन से। हमका लागत अब काम करे के पड़े, मगर का करी, हमार मने नहीं लागत। ऐसन खाए के मिलत तो कौन काम करे? जब मिले खाने को, क्या जरूरत कमाने को। हाँ मेरे दोस्त, क्या हाल चाल है? बस बढ़िया है रामू, अपन हाल चाल बताओ। बहुत दिन में आज फोन करे है। हाँ यार, का करी, थोड़ा बहुत काम करी तो है ना घर पा, तो इस समय नहीं मिल पात। अम्मा कहिन है काम करा करो, पर तो बहिनो आलस आ जात है। हाँ, हाँ, और का भाई? तुम फिर जुट गया फोन में बात करे, कत्ते बार तुमका हम समझाई, तुमका मारन का पड़ेगा तबहीं सुधरिहा तुम। एक लड़के होत के बात मान ले, मगर तुम अत्ते बड़े होइए, तुम्हें दिमाग नहीं चढ़ता है। फोन काट देना, चुप्पा चुरा के रख दे, तुमका दिया ना कबो। हेलो, हेलो, आवाज नहीं आ रही, रख रहे। अच्छा, हे भगवान, आज तो हम अच्छा फंस गए। का ये अम्मा, काहे खातिर आए? हम इनका पढ़ाई के बारे में पूछित रहन थोड़ा बहुत। अच्छा, तो तुम हमका बताइयो काहे के बारे में बात करते रहती? देर से हम बेवकूफ रहन जौन सुनित रहन। चुप्पा चलो बाहर, एक काम है, यहाँ रुके नहीं। ठीक है अम्मा। अम्मा, कौन काम है? हमें भूख लागी है। तुम्हें हमेशा की आदत है, जब काम पर तब ना भूख लागत नहीं, ऐसे चाहे बैठे रहो। रुक जा थोड़ी देर, तो फिर खा लियो बाद में आबे। आ बाबा, हमारा बेटवा आ गवा। अच्छा, अच्छा, तो ये आही रामू। हाँ बाबा, हमरे नाम रामू है। बाबा, हमका अमीर बना दियो। अच्छा, तो तुम अमीर बनना चाहते हो? मेरे पास एक जुगाड़ है, अभी बताता हूँ। ठीक है, ये लो जादू लोटा, अगर जब तुम अच्छा काम करे हो, मेहनत के काम करे हो, तो इनमें से कमल के फूल निकली। ऐसे तुमका यह पता चली तुम अच्छे काम कर रहे हो कि बुरे काम कर रहे हो। ठीक है बाबा, ये तो छूते के साथ इनमें से फूल निकल आवा, का मतलब कि हम अच्छा काम करे जा रहे हैं। धन्यवाद आपका बाबा, बहुत बहुत ज्यादा। अम्मा, हम आज से आपसे ये वादा करे थे कि हम सच्चे मन से काम करबे, हमेशा हमेशा के लिए, और हम आराम अब ना करब ज्यादा। शाबाश मोर बेटवा, यह तो हम चाहित रहन। हमार अम्मा ना बहुत चालाकिन है, काम खातिर कहत यह चाहित रहन, आराम से बैठत नहीं देख सकती हमारी अम्मा। जा, जा अम्मा, तुम हमें साथे धोखा करे, भेदभाव। और फिर क्या था, उसी दिन से रामू हमेशा हमेशा के लिए काम करने लगा। कभी खेत में जाता तो कभी अपनी मम्मी के लिए चाय बनाता और साथ में चुस्कियाँ लेते हुए दोनों लोग चाय भी पीते हैं। और इतना ही नहीं, रामू कभी कभी वह रोटी बनाता और साथ में बर्तन भी धुलता और ऐसे ही एक परिवार खुशहाल जीवन जीने लगता है। हमें इस कहानी से यह सीख मिलती है कि हमें हमेशा मिलजुल कर ही काम करना चाहिए, एकता में शक्ति होती है। तो देखिए दोस्तों, जादुई लोटा का कमाल, आलसी लड़का बन गया मेहनती।